नमस्कार, प्रणाम दोस्तों, कैसे हैं? मैं कविता तिवारी लेकर हाजिर हूँ एक मोटिवेशनल कहानी, एक प्रेरणादायक कहानी आप लोगों के लिए अवधी भाषा में। कैसे अहा पाए लगे। एक प्रसिद्ध चित्रकार रहा। यह कहानी मा सिर्फ यह है कि कमी निकाले वालन के ऊपर काव आपके राय बनत है, कमी निकाले से आपके ऊपर काव फर्क पड़त है। देख, एक प्रसिद्ध चित्रकार रहा, दुनिया मा प्रसिद्ध रही ओके बनाई हुई पेंटिंग, और बहुत ज़्यादा प्रसिद्ध होत जात रहा। ओके बनाई पेंटिंग सबका बहुत पसंद रही। अब एक दिन ओकरे दिमाग मा आइडिया आए कि लोग हमार सिर्फ तारीफ करत हैं, कमी केहू ना बतावत। होइ सकत है कि हम कौनो बड़ी कमी करत होई और हम खुद ना जान पावत होई। ओकरे लिए उ एक काम किहिस, पेंटिंग उठाइस, लइगा, बीच चौराहे पर लगाए दिहिस। चौराहे पर लगाए के बाद नीचे लिख दिहिस ओपा कि यह पेंटिंग मा जौन कमी केहू का भी नजर आए, वह जगह पा उ गोला बनाए दे, निशान लगाए दे। अब सुबेरे धई के उ पेंटिंग चला गा, शाम होइ गए। शाम के फिर आवा और खड़ा भा, देखत है वह पेंटिंग मा ऐसी कहूँ जगह ना रही जहाँ गोला ना बना हो, सैकड़ों गलती निकली रही। उ देख के निराश होइ गया। निराश होके कहिस कि लोग हमका फालतू के पसंद करत रहे, लोग फालतू हमार तारीफ करत रहे, हमरे पेंटिंग में इतनी कमियाँ है, हम इतना घटिया काम करी थी। वह दिन के बाद से उ पेंटिंग करब बंद कइ दिस और ई बिजनेस छोड़ दिस। अकेला रहे लाग, अपने जीवन यापन के लिए दूसर काम ढूंढे लाग। ओके दोस्त जब कई दिन से ओकर पेंटिंग बाजार मा ना आइस, तो ओके दोस्त ओकरे घरे आए, पूछिस, "एक बात बताओ दोस्त, आजकल कहाँ हो? एक भी पेंटिंग नहीं आ रही है तुम्हारी बाजार में।" तो उ कहिस, "हम पेंटिंग करब अब छोड़ देहे, अब हम ई बिजनेस ना कर पाइबे, हमरे बस के बात ना है ना।" फिर कहे, "काहे?" तो वह दिन के वह घटना बताएं कि दोस्त, हम मार्केट मा लइ गएन और ऐसे ऐसे कहेन, चौराहे पर रखेन, सबसे कमी पूछेन, लोग सैकड़ों कमी निकाल दें। जब हमरे काम में इतनी कमियां हैं, तो कौने बात के लिए हम प्रसिद्ध होन जात रहेन? उ दोस्त कहिस, "ऐसा कुछ ना है ना, एक नई पेंटिंग बनावा, वैसे बनावा जैसे तू बनाए रहा, और हमरे कहे से हमार लिखी हुई लाइन ओकरे नीचे लिखा।" लइके गए दोनों दोस्त, चौराहे पर पेंटिंग रखी गए। उ दोस्त नीचे लिख दिहिस कि यह पेंटिंग मा जेका कौनो अच्छी बात नजर आए और जहाँ एक जेका कौनो अच्छाई नजर आए, हुआँ निशान लगाए दे, जहाँ ओका सबसे अच्छा लागे, या ये पेंटिंग के जौन खूबसूरती होए, ओका नीचे लिख दे या जीरो बनाए दे कि हियाँ अच्छाई है। दोनों दोस्त धई के चला आए। शाम की फिर दोनों जने गए, चौराहे पर देखे, वह पेंटिंग पर एक धब्बा तक ना रहा, एक निशान तक ना रहा, केहू का छुए तक ना रहा और केहू कुछ लिखे तक ना रहा। अब उ दोस्त कहिस, "दोस्त, का समझा?" कहे, "का?" कहे, "जब तू कमी पूछा तो सैकड़ों कमी निकाले वाले आइए, लेकिन जब तू अपने पेंटिंग के अच्छाई पूछा तो केहू नजर ना आया है। यह लिए तू आपन काम करा, के अच्छाई करता है, के अच्छा कहता है, के बुरा कहता है, ए पर ध्यान ना द्या। और हाँ, बुरा आहे अगर, तो वह इंसान का स्वीकार करा जे कभो तोहार तारीफो करत हो, कभो तोहार आलोचना करत हो। जे तोहार सिर्फ आलोचना करत है, ओके कभो बुराई ना एक्सेप्ट करा, अपने काम पर ध्यान दे।" यह कहानी से ही तात्पर्य है कि अगर हम कौनो काम करत ही, जैसे हम वीडियो क्रिएटर ही, हम वीडियो बनाई थी, लाखों लोग हमें देखत हैं और उहमा से कुछ लोग हमार तारीफ करत हैं तो कुछ बुराई कह के जात हैं। लेकिन हम काव करी थी, जे अच्छा के आए वही के दिशा मा आगे काम करी थी, वही के बताए दिशा मा कि उका यह तरह के वीडियो अच्छा लगा तो और बनावे के कोशिश करी थी। लेकिन जे बुराई के रहत हैं, ओ पर बहुत कम ध्यान देई थी। अगर लगातार जे बुराई करता है, ओकर तो बिल्कुल इग्नोर कर दी थी। और जे हमार रोज तारीफ करता है, एक दिन अगर बुराई करत है, तो ओपर जरूर सोचे के लिए मजबूर हो जाई थी। तो जे कभौ कभौ आपके बुराई करत हो, हमेशा आपके तारीफ करत हो, ओके कही बात पर ध्यान दे के चाही। और जे दिन भर तोहरे अंदर कमी न काढ़त है, ओसे दूर से नमस्ते करा, काहे से वो आपके फ्यूचर का चौपट कर सकत है, आपके भविष्य का नाश कर सकत है। यह लिए सिर्फ अपने अच्छाई पर ध्यान द्या, अपने काम पर फोकस करा, और जे आपका अच्छा कहता है, ओकरे मार्गदर्शन में काम करे के कोशिश करा। धन्यवाद, प्रणाम। कैसा लगा वीडियो, कमेंट जरूर करिहें।